चिल्लाए लागत है, "नरदा है, नरदा है, नरदा है।" सत्यारे रहत हो तू हरदम का? का बगदी हमार तोहरे बिना, हैं? हैं? अरे सारे बौचट, बौरहा, गदुम्मड़, पागल, हैं? अरे बरवा रवा देख, पहले ओका समकिया उमकिया ले, बरदेखुआ तोर आवे वाले हैं। जा उहे कुर्ता पैजामा पहिन ले जौन नौका सिलाई से, ई सुथना टांगे ना घूम, नीक कपड़ा पहिन ले, बरदेखुआ आवे वाले हैं। बौरहा यस घूमा करत हन, आज तब्बे तो तोहार बियाह नाहीं भा, अभी तक बियाह नाहीं भा, हैं? जाओ नीक नीक कपड़ा पहिन के कायदे से रहो तनी, हैं? यस है ना, जौन कि तू बाबा आदम के दवाने, जौन है पगड़ी और जूता कुल पहिन के घूमत हो, यस हम नाहीं कइ पाइब ना। एका कुल हम नाहीं कइ पाइब, एका जान लो, साफ सुथरा बात, हम ई कुल पगड़ी और कुल हम नाहीं पहिन। हम जो है बम्बई में काम किया है, बम्बई का पूरा तौर तरीका सीख के आया हूँ और बम्बई के तरह रहना चाहता हूँ। ई तोहरे गतिन नाहीं हम पहिन पाइब। अरे बार बार हमार खराब नाहीं, बार वाला स्टाइल हो, एका कुल हम नाहीं बिगाड़ पाइब, चाहे तू खुश रहो चाहे ना खुश रहो। भैया यस है कि तोहार कौनो मेर हम बियाह लगाए हन, वहाँ तोहार जौन है पड़िया वाले फुफ्फा जौन है बरदेखुआ लइके अइहैं, तो ओका तनी कायदे से रहो। और तनी उनका तो उनके सामने तनी नीक से रहो, ऐसे दांत वांत ना चियारे हुए, ताकि ना जान पावे कि ऊपरा वाला तोहरे तीन दांत है, ना बूझ पाए, दांत ना चियारे, तनी नीक से रहो। नहीं तो ससुर इहो तोहार बिहवा रद्द होइ जाए और ये घूमबो ऐसे रड़ुआ गतिन, जिंदगी बर्बाद होइ जाए। अब भैया थोड़े दिमाग से काम लियो, जब बरदेखुआ अइहैं तो तू तनी लेट में आयो, समझो? अब पहुँचो तो लंबी लंबी हाँक मारो, वो छोटी मोटी बात ना किहो, लंबी लंबी बात किहो, ताकि वो सुने तो परेशान होइ जाए कि लड़कवा बहुत भारी सेठ है। और जो कहूँ कहिन कि तू पढ़े वढ़े केतना हो, तो कहि दिहो कि एमए कइके, पीएचडी कइके, ओमए कइके कुल किहे हन। अब जौन है, बीकॉम करित हन। समझो कि नाहीं समझो? और छोट बात यक्को करे के नाहीं है, एका तू सुन लियो और नीक नीक से बोलो और बढ़ाए चढ़ाए के बोलो कौनो बात। और बरदेखुआ देखे अइहैं तो तनी तू लेट में आयो और तनी बार बार सोझाए लो, तनी नीक के मनई गतिन बनि जाओ, ई ना देख के भाग जाए दुरोस बच्चा। सही कहत हो बप्पा, राम दे, हमार बिहवा अब से तू कराए देबो। अरे तोरे मुँह में घी शक्कर दादा, तू हमार बिहवा कराए देबो। अब्बे ही लागे बदल ली थन, अब्बे तुरंते पाटी वाटी पार ली थन, आराम से बैठ जाई थन दादा, कुछ जानी ना कहीं लंबा लंबा फेंकब कि परेशान होइ जइहैं आवे जौन है। अब कुर्तवा बप्पा नि लियावा, लियावा नाय है, ओका जौन है जैसे सियावा है वैसे धरा है जौन है, और वहाँ नारा वारा नाय डाला है, तो ओका नरवा डाल दो तबे तो हम पहिन पाइब। जाओ ससुर बौचट, तू पता नहीं कौने घरी पैदा होइ गयो, हमार करम फाट गया। तू अभी बताओ, नारा नाय डाले जानत हो, बेकार है तोहार जिंदगी। लइके आओ सार नहीं के नारा डाल दी, नहीं तो जा अपने माई के हेर फटाक से नारा उनसे डलवाइ ले। नहीं अब्बे देखिहैं कहिहैं सार भगवा में है एकदम पटीदार भर मजा लिहैं अब्बे कि सार नारा नहीं डाल पावत है। जा जल्दी जल्दी जा माई बुला के लइके आओ। देखो यस है बप्पा ना कि हमें कुल बर्दाश्त है, लेकिन हमरे बुद्धि के ऊपर शक ना किहो, नहीं तो हमार मूड खराब होइ जात है बप्पा। जब हमरे केहू बुद्धि के ऊपर कमेंट कर देते तो हमार एकदम खून खौले लागत है बप्पा, हमार बुद्धि एकदम एक नंबर है बप्पा। अच्छा जा, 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 अपने माई बुला के लेके आओ, जा, जा, जाओ सार नहीं के, जाओ, जाओ अपने माई बुला के लेके आओ। कुछ देर पहले यही मोहरो पे रही, के जाने गए हुए कलुआ हियाँ। वही कलुआ के माई हियाँ हुइहैं, यही कहूँ हुइहैं, देख लियो अपना, हम का जाई बुलावे, जाओ अपना देख लियो, जाओ। हे मोटकी, मोटकी रे, मोटकी, कहाँ गए रे मोटकी? आओ। 2 मिनट सुख से बैठे नाई देत हो कहूँ, का भय, का नट्टी फारत हो, का भय, काहे चिल्लात हो, हैं? का भय, बोलो। 2 मिनट तू सुख से बैठे नाई देत हो, हैं? हे, आइ गयो? ई तू कवन शकल बनाए घूमत ही बार मा डाई वाई कराए? तुहें और नीक कपड़ा नाई मिलत है, यह कुल पहिन के घूमत ही? यस है, तू है बुढ़वा बनकर सदरी और कुर्ता पहिन के घूमत, तोहार उमर बीत गए। ई हमार लड़िका लाइस बम्बई से, एका हम नाई निकारब। अब कुल हमार कुल गए जमाना, वो कुल पहिने। और अब हम यह पहिनब, यही में देखे के आदत डाल लो। अब हम ऐसे नीक लागे थन, हमार लड़िका बम्बई से लाइस, देखो बार बार कुल डाई कराइ देसी और नीक नीक कपड़ा लाइस, तू जिंदगी में नहीं लेके आए हो। और एक बात बताई थन, आज जौन है नरदहवा के बरदेखुआ लेके आए, वो जौन पड़िया वाले फुफ्फा हैं, उन्हीं रिश्तवा लगाए के लेके आवत हैं। तो कौनो मेर बरदेखुआ लेके आवत हैं, तो कम से कम आज के दिना बराए रहियो और ज्यादा परेशान ना करियो। झगड़ा झंझट, मार पीट, बवाल, ई कुल आज घर मा ना किहो, ताकि देख के ई मनई समझे कि सभ्य आदमी हैं ई सब। और तमीज से तनिका पानी धानी के व्यवस्था कइ लिहु, मर मीठा, ताकि नीक नीक सब खाइ लें, समझें कि बड़ मनई हियाँ आए हनी, नाई कि नट्टवन घतिन लेके आए दइ दिहु लोटा मा पानी और जौन है चीनी। और चार ठो समोसा वमोसा लेके चली आयो, नमकीन वमकीन, और 1 लीटर का ठंडा लिहे चली आयो। काका के दुकनिया पे चली जाओ, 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 हमार नउवा बताइ दियो, और काका के दुकनिया पे चली जाओ। और तई भाई झगड़ा ना हुए, जितनी देर बरदेखुआ जौन है घर मा रहें, उतनी देर झगड़ा कल्ला ना किहो, नहीं कौनो बवाल किहो, आराम से सब कुछ निपटाए दियो, कौनो हिसाबे जौन है बिहवा होइ जाए बाबू के, नहीं तो बेचारा ऐसे रड़ुए मरि जाए अब सी। यस है, झगड़ा कल्ला तोहरे ऊपर कुल डिपेंड करत है, और जो तू नीक से रहबो तो झगड़ा कल्ला नाय होई और तू बढ़िया से तनी रहो। और जो कहूँ तनिको तू हम्मे कोचो तो मार डंडे डंडा चूतर लाल कई देब, नहीं बरदेखुआ के सामने का जाने रहो। और रही बात काका के दुकानी, तो हम नाय जाब, जब तक पिछला हिसाब उनके दे नाय देबो तब तक हम काका के दुकानी में नाय जाब, नहीं तो वह हिसाब मांगे लागत है। हम चली, हम हिसाब कुल जोड़ाई, जाओ नहीं हिसाब उसाब कई देबो तब हम उनके काका के दुकानी में जाबे। जब जाओ वह तगादे करत हैं, परेशान किए रहत हैं, हम यही नाते हम जाए वाली इच्छा हमार नाय कहत है, जाओ अपना लेके आओ, हम कुल नाय कर पाइब। जाओ हम जाइत हन कुल जल्दी फिटी आवे कुल। अबकी तो हमें बार बार ना पठवा करो, जाओ उनके कर्जा दे देबो तो हम चले जाब सामान लाओ, हमें परेशान ना करो भाई। पहिले तो मोटका ई जौन तू बार बार रंग ढारे हो और जौन ई कुल चुनरी उनरी ओढ़े हो, एका नीक से कइ लो, बार करिया कइ लो और तनी नीक से लागो। ई बार जौन है पियर पियर कराए हो, साँड़ कहूँ तुहें देख ली तो खदियर मार डारी तुहें, तुहूँ मोट सड़वो मोट, मार डारी तुहें दौड़ा दौड़ा। एका नीक से करिया कइ लो कुलिए। नहीं पता लागे लड़का के बियाह के चक्कर में हमरे मेहरारू गायब हो जाए तो हम रड़ुआ मरी जाई, ई परेशान हुई। चलो ठीक है, बार बार सही कइ लो। काका हियाँ तू पहुँचो, हम काका लगा फोन लगा देथन कि अब जौन है, अब हिसाब कर देथन, नहीं जो पहुँचत ही, उन्हें सामान वामान दे दो कुलिए, जौन जौन मांगत ही, ठीक है? तू जाओ, पहुँचो काका हियाँ। साँड़ बहल्ला से ज्यादा डर तोहरे है। जौन कपड़ा जैसे है, बार जैसे है, वैसे रही। ई कुल लड़का हमार बम्बई से लाइस, इहे कुल पहिनब और यही अब देखे के आदत डाल लो, यही हम अब ऐसे नीक है। अब वो हमार दिन चला गवा, जौन कुल हम ओढ़त बेढ़त रहन। अब हम ऐसे मॉडर्न जमाना में रहबे, बार बार ऐसे कुल लाल पियर रही। और ई कुल लड़का हमार बम्बई से खर्चा करत है, तब ई कुल हो पावत है। तोहरे बस की बात ना है, सुनो, जान लो आज से हम ऐसे रहबे। सारी उम्र तू हमें परेशान भूज मार डारो। अब हमार लड़का कमाए लायक हो गए, तब हमार उ दिन चला गया। अब हमें आराम करे का, अब हमार पतोह वाले है, अब हमें आराम करे का, हमें ऐश करे का, अब हमें कोनो टेंशन नहीं है। तू तो यार बप्पा हद कइ दियो, वह हमें देखे आवत है कि माई देखे आवत है, हम दोनों मिलबे कि माई मिली है, हमें देखे आवत है मर्दे, तू तो और हमरे माई तू बदले चाहत हो एकदम। वह जैसे ही तैसे नीक लागत है, इतना मेहनत से उनके बार रंगे हन और फिर तू ओका करिया कराई देबे हो, परेशान, इतना रुपया पैसा कुल फूंक देबे हो। आधा ढेर बरवा माई के उज्जर होइ गए रहा, यही नाते हम कहन माई बरवा जौन है पियर कइ दिया, तू जानी नहीं पावत हो, आधा ढेर पाकि गया रहा कुल बरवा माई के। और माई का कुछ कहो ना, नहीं हमसे बुरा के होई नहीं बप्पा, जान लियो का, सुन लियो आज से कनवा खोल के, हम पैसा कमाई थे ना बम्बई से, हल्कम लिया तो हमें। अरे सारे बौरहवा, सफेद रहा तो ओका करिया कइ देते। ई कौन मेर के बार होत है, जौन है करिया से पियर कइ दिए बौरहवा चूतियवा? और तू इन्हें कौन कपड़ा पहनाए दियो, देखही में नाई नीक लागत है। ई कौनो कमवे नहीं कर पइहें, जितना कुल बाहरे गोबर ओबर परा रहा, कंडा अंडा परा रहा, ओका किनारे कइ के गोबर पाथ दियत रही, झकरा झाड़ू वाड़ू मार दियत रही, ऐसन चीज पहनाए दियो कि जौन है अब कमवे नहीं कर पइहें हुए, हैं? अब एका कुल पहिन के यहाँ गोबर उठावे जइहें, गंदगी साफ करे जइहें, बाहरे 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 जइहें। गोबर उठावे और नलिया साफ करे जिंदगी गए हमार। अब उ सपना देखो, अब हम आराम करब, ऐश करब। लड़का हमार बम्बई से कमात है, अब रुपया भेजत है घरे हमरे। अब तोहार 72 दफा गर्ज कहे तो तू जौन है गोबर उठाओ, नलिया काछो, अब हमार दिन गए, तोहार गर्ज कही तो उठैबो। हम अब कुछ नहीं करूंगी, अब हमारा आराम करने का समय आ गया, अब हमारी पतोहू आने वाली है भाई, अब हम आराम करेंगे। जाने कि नहीं, अब हम आराम करबे, सुन लियो आज से, कनवा खोल के, ना कनवन सुनाए तो तेल डार लियो। अब लोप होइ गए, अब बेकार होइ गए, अब खतम होइ गए, अब हम नाय रहि गए यह दुनिया में, अब जानो हम मरि गए, खतम।